और भैया, सुने ग रहे यार बराती। और बढ़िया है भाई। राम खिलावन के। हाँ, खिलावन के ना? हाँ, हाँ। तो सुने कि मार और होइ गए यार, लउगहा के चक्कर में हम गए नहीं। कहेन दूसरी जनी अउबे लगावे लउग। हाँ। और हम कहे लउगवा लगवा ली, बराती तो बाद में चला जाब। अच्छा, लउगवा लागत रहा का कल? हाँ, कल 9:30 नो भया ना। तो बरतियो नहीं गए? बरतिया नहीं गए। तो बदवा में एक ठी बस आई, वह पे चला आए होते हैं। अरे हम कहे अब शायद 7 बजे रतिया में आ जाए, लगवा दी, लेकिन उन्हीं चक्कर में अटक गए हम। लेकिन अरे हम सुने कि मार होइ गया वहाँ, का भवा? हाँ भैया, बहुत जौन है, वहाँ होइ गए, मार नहीं होइ गए, मार होइ से बच गए। बच गया? अच्छा, नहीं, सभई कहत रहन भाई कि नहीं। बवाल होइ गया। नहीं, नहीं, मार होइ जात, लेकिन भय नहीं। हाँ, कैसे? हाँ। दरअसल, अब हियाँ से सब जौन है गएन भैया, बारात पहुँची। हाँ। तो बारात पहुँची, पहुँचे के बाद जौन है, ई तो तू जानता है ना कि हाँ, अब लौंडे हैं, लौंडा तो लौंडई करबे करिहैं। करबे करिहैं, सही है। अब हियाँ से भैया सब डीजे उजे घसलम घसलम बाजत जा। अपन बाजता है। हाँ। अब लौंडे यहीं सब अपन लड़िके जेठ रहे हैं, सब नाचत हैं हुआँ। हाँ। और अब नाचत हैं, अब तौने तब तक जौन है चार छह ठी अप्सरा आई गई, अप्सरा। जानत हा? हाँ, हाँ, अप्सरा। हाँ, अप्सरा, समझ गए, हाँ। उनका लड़कियों मेहरारू नहीं कहा जात। अप्सरा ही कहा उनका जात। अप्सरा कहा जात। हाँ। अब चार छह ठी अप्सरा आई गई, वही में सब देख के लौंडे और नाचत हैं। नाचत हैं, एकदम हाँ। सीटी मारत हैं। और तौने पे जौन आजकल भोजपुरी गाना है। हाँ, गोरी गोलगप्पा वाला चला हाँ, है। तो वह कहता है नहीं ई बाजे, वह कहता है नहीं ऊ बाजे, वह कहता है, मतलब यही में। हाँ। यही में कैसो समझौता भवा। हाँ। तो बारात गए आगे उनके दुआरे। हाँ। और जब बारात आगे दुआरे गए उनके, तो हुआँ जौन है देखत ही कि दुआरे के चार उहै जब होए लाग। होए लाग। हाँ। अब दुआरे के चार उहै होए लाग, हमहू जौन है गए, दुआरे के चार हियाँ होत रहा, हमहू देखे आगे कुर्सी मोहरे के एकदम अगुए लगी रही। हाँ। हाँ। लगी रही, हमहू भैया गए वही बैठ। हाँ। और बैठ गए के बाद जौन है, अब जान ला तोहसे बतावत ही, हाँ। तू आपन है, हाँ, हाँ। कुछ बताया जिन। नाही, काहे नहीं? बैठ गए, बैठ गए के बाद फिर जैसे ऐसे छत पर नजरिया गए, हाँ। तो जान ला फिर छत पर नजरिया गए तो निचवा उबे नहीं भए। ऊपर ही देखत रहा। हाँ, अरे ऊपर ही गजब। रुकी गए। मतलब अप्सरा रही ऊपर लागत है हमका। अप्सरा मतलब तमाम अप्सरा। भरमार रही एकदम। हाँ, एकदम जान ला आलम लाग रहा है। Variety, variety. हाँ, पूरा मतलब अब हमरे पछताई लागत बा। जान ला कि वो एकदम जैसे घराना होए। हाँ। अब हमहू भाई ऐसे बैठ गए, अब देखत ही तो अचानक से देखे कि केहू जौन है कुछ फेंकिस तो हमरे ऊपर गिरा। तो मैं इसे देखे तो हम कहे जैसे चावल होए था। हाँ, चाउर। चाउर उहै रहा है। ऊपर उहै देखे तो हम कहे कि हमरे ऊपर का करे फेंकत बा। हाँ। और हम देखे देखते रह गए, ओकर बाद जो देखे तो हंसे लाग। लड़किया। हाँ। हाँ। लड़कियों का जिन कहा? अप्सरा। अप्सरा कहा। हाँ। वो अप्सरा यार। हाँ। हाँ। देखे तो भाई फिर वो हंसे लाग। फिर बात ई भई कि जौन है हम कहे यार अब का बताई, फिर हम मतलब वहीं अपन हाँ। बैठे रहिए, टाइम पास है। हाँ, फिर? तब तक ओका हंसत देखिस लड़किया के बपुआ बगलिया बैठा रहा। हाँ। तो हमसे आज पूछत हैं, हाँ, हाँ। कहेन कि का हो, हाँ। काहे बरे ओका देखत हा? हाँ। हम कहे कि देखत ही, उहो तो हमका देखतिया है। हाँ, हाँ। हम अकेले ओका देखत ही। हाँ, का भाई? नहीं, गलत कहे बतावा। दोनों तरफ से हाँ। ताली बजत है ना। तो कहेन कि जौन है, तो ये ठीक नहीं करता है, वो हमार बिटिया है यार। हाँ। हम कहे ठीक है, हम का नहीं करता ही, पहले बता दे। हाँ। अरे देख ले है, वो तो एक का, हम तो सीधा साधा लड़का ही, हाँ। हम तो वही के देखे। हाँ। आजकल के और लड़का होतेन, हाँ, हाँ। तो ओके का जनी का का देख लेतेन। हाँ। और तोहार तो देखिन लेतेन। हाँ, तो ओहू के देख लेतेन और तोहरो देख तोहरो लेतेन। देख लेतेन। हम कहे कि एक तो तू लड़की के बाप है, बरे तोहार हम इज्जत करते ही। हाँ। लड़की के बाप जान के हम तोहार इज्जत करते ही, इज्जत करते ही। तो तू जौन है हमरे ऊपर एकदम टेटा चलावत है। हाँ, हाँ। ये तरह होत है। हाँ। तो कहेन कि जौन है नाही, अब वहीं बतावत ही, वहीं बतावत ही। हम कहे जा जौन बताओ को बताए ले। बता दे भाई, और हाँ, का? बताए दे भाई। हाँ, देखते तो वही। हाँ, और का हम हाँ, नहीं कुछ। का कौनो जौन है ओकरे हाँ। दांते काट ले हैं। तो इहे सब बात जौन है भैया भय, ओकर बाद जौन है मार बमचक होए लाग। हाँ। तो तौन जौन है फिर बोलायन ओका का का थी, हाँ। आयन चार छह जने और आई है। नहीं, उनके बाप का ज्यादा दिक्कतिन रही, तो काहे बरे अपने बिटिया के लिए आए के आन बराती? उहे चीज ये तो। उनका घरे में काहे बरे 72 रकम के लिपस्टिक लगा के छत पे खड़ा करा दे। बिल्कुल प्रदर्शनी में। प्रदर्शनी में भाई। हाँ। जब उनके बाप के इतने दिक्कत रही तो अपने घरे में रखते हैं ना। बिल्कुल। हाँ। अब बतावा, ये बतावा तू, बारात में जौन है, हाँ। लौंडे गा हैं। गा हैं। तो देखिहैं ना। वह देखे गवा हैं का, उनके ससुर बियाह देखे गा हैं? हाँ, वह देखे जाबे करते। वह देखे जाबे करते, जौन भाई कहा। सही कहा तही। और हम कहे कि कहिन कि बारात आए हैं। हाँ। हम कहे जो बारात आए हैं, तो उनसे कह दे कि कौन जरूरत है ई तीन कलर के लिपस्टिक लगा के छते पे चढ़ाई के उनका? हाँ भाई, अपने घरे में रहें, बियाह देखे आई हैं, जयमाल पे जाएँ। तो बताओ। हाँ। जो बियाह देखे आए हैं, हाँ, हाँ। तो अपन आवे लड़की के लगे रहे, ओकरे कमरा में रहे, नीचे रहे। हाँ। अब का जरूरत है छते पे हुआँ रहि के सेल्फी लेती हैं तीन कलर के मुँह बाय के जीभ निकाल के? हाँ। और का? और लड़कन के लजवावत यहाँ है। हाँ, चटनी चाटत यहाँ है, तबो सेल्फी, और वो करत यहाँ है, तबो सेल्फी। हाँ। और कौनो चीज करत यहाँ है, तो ओकर सेल्फी, मतलब ससुर, आजकल के जमाने आ गया है ऐसा कि बिना सेल्फी एक चीज ना है, लाए दे, इनके सबके मन मानत नहीं। हाँ, दिना भर में कम से कम 14-15 फोटो बिना खींचे खाना नहीं पचत तो इनके सबके। उ तो एक का हम जो ना है, शरीफ सज्जन रहे, हम कहे नहीं, हम कहे देख लेइहैं। तुहूँ का। तुहूँ का, का जनी का, का तोहार देख लेते ना, ओकर तो देख ही ले। ओकर देख ही ले। सही कहा। तो इहे सब जो ना है भैया बात भय, हाँ। ओकर बाद जो ना है कई जने आए गए ना वही में, हाँ। तो हम कहे कि कहन कि हमरे बिटिया की इशारा करत रहेन। तो एक का जानता है, बिटिया जो रही, हाँ। ओका बुलाएन, ओसे पूछेन, हाँ, हाँ। तो उ तो कहबे नहीं भय। उ नहीं कहे, मतलब? नहीं। हाँ। उ नहीं कहिस कि हाँ, ऐसा वैसा है, हमका कुछ करत रहेन। हाँ। तो हम कहे, "अच्छा, तो फिर अपुए जो ना है मारू होइहैं।" हाँ, तो कहन कि हमसे भैया गलती होई है। तो हम कहे, "चला ठीक है, कोनो बात नहीं ना।" हाँ, हाँ। गलती तोहार माफ कीन, तू लड़की के बाप है, यह बरे, हाँ, कोनो दिक्कत नहीं ना। तो इहे सब बात भई, ओकरे बाद जो ना है सब शांत होइ गया माहौल। नहीं, देखा, शरीफ घरे के जौन लड़की होत ही ना, वो चुप्पे आपन जात ही, चुप्पे खाए पी के चली जावत ही। और का? छते में खड़ी होके हुल्लर्रा नहीं मरती। हाँ, वो देह नहीं तोड़ती। देह नहीं तोड़ती। हाँ। सही बात है। तो जौन कहा था, जौन सही कहा, शरीफ घरे के लड़की, हाँ। वह जाए के हुआँ छते पे, हाँ। देह नहीं तोड़ती। सही कहा था। नहीं, चला बढ़िया है, ये सब भवा है, ओकर बाद सब समझौता होइ गया, कोनो बात नहीं ना। बस हमका इहे, हमहू लखत है कि लगवहिया ना आई जाए, तो इहे लगवा लाग जाए, तो चली घरे हमहू कुछ खाई पी। हाँ। सुबेरे से लखत है। लागत तो है केहू का है? दूसरे के उन्हीं, अच्छा। उन्हीं के लाग जाए, ओकरे बाद लागे। अच्छा, अच्छा, ए, नहीं लगाई है का? हाँ, नहीं सब लगाई हैं। तो चली फिर जाए। नहीं, नहीं, चला ठीक है फिर। कितना समय लागे उनको, ना? चला फिर जैसे हो तो फिर बताया। हाँ।